प्रणाम। केस बे? दुनिया आगे से आवत है, तै पीछे से आवत है। ओम अलख निरंजन, बम बम भोले। पलागी बाबा, पलागी। खुश रहा, खुश रहा बचवा। बाबा, बड़ी समस्या होइ गई। हाँ बाबा। बड़ी समस्या होइ गई बाबा। अबे बतउबे तो सही। अरे बाबा, हमार मेहरारू नैहर चली गई, आवत नाई बा। का बा, लेत ओत नाहीं रहा का? का बाबा? अरे खनवा पानी है। हाँ बाबा। लेत रहे तो खनवा पानी है तो इतना कैसे दुबरान जाता है? अरे, ऐसे रहते हैं? हाँ, कुछ बतावा उपाय। अरे का उपाय बताई, मेहरारू चली गई है, खाना पानी खाता ही है, चाप के खूब खा ठूस के सुकून के रोटी दुई ठी खा, ओकरे बाद चो मार के सोवा। अरे बाबा, कुछ बतावा उपाय। बरधा के नाईं एकदम घूमा, कुछ छुट्टा साँड़ के नाईं। जेकर नाई गई आई, वो हमरे लगे आवत, पूछत, "बाबा, बाबा, बताए कौनो उपाय, हम चला जाई, मेहरारू हमार नाई जाता है।" अरे तू हियाँ बाबा। पूछा या जा, सुकून के रोटी खा, खूब छुट्टा साँड़ के नाईं घूमा, जहाँ मर्जी हुआँ मुँह मारत रहा है। जा, तार कल्याण हो। पलागी बाबा। पलागी, पलागी। देखे, मुँह मारे के चक्कर में कहूँ लतियावा ना जाया। ओम ह्रीं ह्रीं चामुंडाय बिच्चे। बाबा, पलागी। खुश रहा बच्चा, खुश रहा। हाँ यार राजेश, शरीर वरीर बहुत फाड़ू बनाया है। हाँ बाबा, मुला हमार टीबी होइ गई है। टीबी होइ गई, अच्छी बात है, रंगीला की शादी। अरे बाबा, टीबी होइ गई है। अरे तब तो कहता टीबी होइ गई है, अब तो सीरियल देखा है, इनकर बेटी, उनकर बेटी, फलाना की बेटी, सास बहू, एक नया सीरियल आई है कॉमेडी, राज कॉमेडी शो, देखते हैं ना खूब। अरे बाबा, वो ना आई, बीमारी हमरे टीबी होइ गई है। हट, हट, चल हट। ये का करे आई है? अस्पताल आई का ई कौनो? अरे केउ बताए, कोई बाबा जात हिन, नाहीं बतावत हिन, कारण और दवाई ववाई देत हिन वैद्य की। जाबे डॉक्टर के जाबे, हियाँ आई है, जा एक्सरे उक्सरे करावा, हियाँ आई है टीबी के मरीज होई के। हम कहे कोई बाबा कोई उपचार ही बताई देबा। अरे उपचार बताब, झाड़ फूँक वाला हम बताब कि तोका बताब? भाग, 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 भाग यहाँ से, भाग। अरे बाबा बताई देता कुछ। अरे भाग, भाग, पहले जा एक्सरे उक्सरे कराओ, भाग। जब बाबा प्रणाम लागे। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा, जा। पता नहीं कहाँ कहाँ से आई जाती टीबी सीबी के मरीज, ये फैले हुआ है। बैठे बैठे पूरी शरीर एकदम। बाबा प्रणाम। केस बे? दुनिया आगे से आवत है, तै पीछे से आवत है। अरे बाबा, का बताए, बहुत परेशान है बाबा। का भवा? बाबा, बहुत परेशान है। बतउबे तो सब का भवा? का बताई बाबा? बस हो चली। बतउबे तब तो। अरे बाबा, हमारा धंधा उंधा ना चलता है। धंधा उंधा ना चलता है? हाँ बाबा। पहले चलत रही? हाँ बाबा, पहले एकदम पेलम पेल चलत रही बाबा। तब का भवा जौन नाहीं चलता है? का भवा? बाबा, पता नाहीं का ऐसे संझा से बैठे सबेर होइ जाए, सबेर से बैठे संझा होइ के धंधा ही नाहीं चल बाबा। धंधवा केथा करत रहे? अरे बाबा, अंडा के धंधा करत रहे बाबा। ओ साला, ना आई तो अंडा अंडा हियाँ लग चला आया हमरे लगे। अरे बाबा, हम आई आपके लगे पूछा है, मतलब कुछ उपाय उपाय बताई। के भेजे थे तोका? अरे बाबा, सुने रहे नाम आपके, केउ भेजेस ओजेस ना आए। हियाँ अंडा वंडा लग चला आई है। भाग, भाग यहाँ से, भाग, भाग होता हूँ, भाग, भाग। बाबा, कुछ बताई होता कि उपाय कि हमका भगउबई करी। दाई, दाई, सर, रख कुछ, कुछ हियाँ रख। ऐसा नहीं, फ्री में बताई दे भाई। अरे बाबा, बतावे तो पहले। कुछ हियाँ रख। बाबा, बताई तो रखे के बाद बता, रख देबै, बताई देही तो। ई अंडा अंडा तोहार ऊपर ही ने। तो बाबा, तो बतावे। तू धंधा ही ला चेंज कर। तो बाबा, बतावे, केथक धंधा करी? मुर्गी बेचा तू। अरे बाबा, मुर्गी बेची? हाँ, आरी बगल देख के दुई पैसा नाम कह के बेचा मुर्गी। अच्छा बाबा, तब कुछ भभूत उभूत देही? ओम काली माता, जाली माता, एक थान चला ही नहीं, तो लगावे पीछे तो जल के राख, एक रुपये धंधा बोनी बटुआ न होई। वाह। ई का हुआ है बाबा? भभूत। भभूत है, भूत है? भभूत है, एकदम मंतर मार के मारे, एकदम एक साल तपस्या करे रहे तो मंत्र निकाले का। का कहे कि सबेरे संझा होइ गए, का धंधा ही न चलाई? अरे, आरी बगले वाले कहे न चलाई, तोही चलाई। अच्छा बाबा, बाबा एकर गारंटी वारंटी कुछ बा भभुतवा के? चाइना के सामान है का जौन गारंटी लेबै हम? मेहनत करबै न करबै, कहबै चलबै न आई भाई। अगर न चले चपबो करब बाबा, जात हई हम। पता नहीं कैसे मूड़ी है, मेहनत करबै न करे, कहता न चले चपबो करब। बम बम भोले, अलख निरंजन। ओम।